क्या करूँ राम, मुझे बुढ़ी मिल गई, क्या करूँ राम, मुझे बुढ़ी मिल गई। तुहें हम बुढ़ी देखाइत बाटे? ये मोबाइल लिहे रहत हो हरदम, तब इहे चलत है तहार। अरे मोटकनो, तुहका नाय कहत रहेन, मोबाइलिया में यहाँ रील देखत रहेन, तो उहे देखेन, तो उहे गाना गावे लागेन। तुहू बस जुड़ते अपने आप पर शक करे लागत हिउ। तुहाँ ई कब से कहित है, कई दिन होई गवा, हैं? तुमसे कहित बाटे कि हमार मोबाइल में रिचार्ज कर दियो, कहिए नहीं खत्म होई गवा रिचार्ज, लेकिन तू रिचार्ज करत नहीं हो। जब मोटकनो तुहें कहित बाटे कि रिचार्ज ना होई, रिचार्ज ना होई, तब तुहें सुनाई नाई परत है। ज्यादा दिमाग खराब करबो ना, तो तोहार सिमा उमा तोड़ के फेंक दिया, पर रह जाबो मुँह लगाए को ऐसे। तो रिचार्ज ना करबो ना? नाही, रिचार्ज ना करबै। जाओ, तू रिचार्ज ना करवाए ना, तो जाइत बाटे हम धान बैठावे। कहाँ जात बाटी धान बैठावे? का करे जात ही धान बैठावे, हैं? जो अपने धान बैठ गए, तब कहाँ जात ही धान बैठावे तू? हम धान बैठावे जाइत बाटे दूसरे मइहाँ, समझो कि नाही? जौन रुपया हम पाई मजूरी कई के, उहे के हम रिचार्ज कराइबे, तू ना कराओ हमरे मोबाइल में रिचार्ज। या दियखो मोटकनो दियखो, बियाह कई के लाइन, घर के काम इनसे होतै ना है, मुँह दियखो जाती मजदूरी करे। ओहो, मजदूरी करे जात ही। तू रिचार्ज ना करबो, हाँ? तो का हम मजदूरी मेहनत कई के रिचार्ज ना करवाई पाई? अतना भगवान हमें जांगर दिहा बाटे कि हम मजदूरी मेहनत कई के हम रिचार्ज करा सकी थे। अरे मोटकनो, जाओ, जाओ, धान बैठाओ, तनी गोड़ हाथ संभार के धरियो, नाई जो कहूँ धस गा गोड़ ना, तो तोहार हैवी शरीर दिया कई निकारे खरती ट्रैक्टरवो ना आई, अतरा जाने रहो तू। ज्यादा दिमाग खराब करे ना, ज्यादा दांत निकारो ना, ही, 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 समझो कि नहीं? देखो, हम नाई मजूरी कई के अपने मोबाइल के रिचार्ज कराए पाइत बाटे। आहा, अब देखो तमाशा, काथी दांत ना निकारो, ही, ही, ही ना करो, इन्हें करती केउ हंसबई ना करे। अरे मोटका दुलहिन, तू तो कब्बो ना जा रही केहू खेते मजूरी करे, का ऐसन मजबूरी आइगा जौन तू मजूरी करे लागियो? हाँ जीजी, तू तो अपने खेतन में रहत रही, कब्बो केहू खेते में ना गई मजूरी मेहनत करे। कवन ऐसा मुसीबत आउ तकलीफ पड़ा कि तू आइ गई करे मजूरी? अरे ललका बहिनी, अब ना पूछो, बहुत बड़ा मुसीबत आवा है हमरे ऊपर, तब हम आयन बाटे। अब हमरे धनवा बैठा लिए दियो, जब सत्यार मिलब ही तुहें, तब हम पूछब तुमसे, तब तुहें बताइब। अच्छा दुलहिन, ई बात बाटे, तो बताओ दुलहिन, ऐसन कौन मजबूरी आइगा है? बनवारी का कमात नाई है तुहें खवाए भरे का? अरे काकी, सब चीज करत बाटे, खाली एक्का चीज नाई दियत है हमें, वही मजबूरी बाटे, वही हम वही से खरती आयन बाटे मजूरी करे। चलो जीजी, हाली हाल बैठा लिए, तो फुर्सतिया मिले तो कहूँ बैठ के बतवावा जाए एक घड़ी, एक झोंक बतवा लिया जाए, तब चला जाए। मैया अपने दिल के दुख हवाल सब हम बताए तुहें, तू बतायो हमें। हाँ ललका बहिनी, सही कहत बाटी, सही है बतिया तो। अरे का हो भुल्लूर भैया, का हाल चाल है? अरे बनवारी भैया, ठीक बाटे, अपने बताओ। ठीक तो बाटे भैया, तनी अपने भौजी का यहाँ देख्यो है, आय? हाँ भैया, नहा देखे नहा। ससुरऊ नहीं कहे, तोहर कनवा पकड़ के उजारिन दिया भाई, आय? तो हमरे मेहरारू का नहाए लागत ही, तब तू देखत बाटे, आय? यस तोरे अकिल नाई बाटे, गधा गत होई गयो है, तोहरे लाज शरम नाई लागत है, महतारी समान भौजाई का देखत हो नहा समय। अरे बनवारी भैया, हमार कनवा छोड़ो, पहले हमार बतिया तो सुनो, तू तो जुड़ते रिसियाइन जात हो, उल्टा संटा समझे लागत हो। हाँ, का, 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 बोल, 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 का? अरे भैया, हमार कहे के मतलब ई है कि हम नहात रहेन, मशीनिया पहिया हमरे खेतवा में धान बैठावत ही, तब देखेन है। तू तो बनवारी भैया मारे हमार कनवे लाल कर दियो एकदम से नी। अरे भैया, हम ना जान पाएन, रिसमा रहेन और गलती से नी मार दिहन भैया, तो हमें माफ करो। न कहाँ गई, लेकिन तोहार भौजी सही सही बताई दियो। अरे भैया, बताएन तो कहीं बाटे, हमरे खेतवा में यहाँ धान लगावत बाटी, तब का तुहें नाई सुनाई पड़त बाटे? अच्छा भैया, अब हम जाइत बाटे, अनाका मायन इनके घरे। हाँ, नाई तो अंटा संटा बात अपना समझा बैठत बाटे, जैसे अपना है वैसे दूसरे के जानत बाटे। वहाँ मेहरारू का पठाई दीनी धान बैठावे मजूरी पे, यहाँ आपन यहलंग वहलंग बतुआत हैं खाली। चलिए भैया, देखी कहाँ धान बैठावत बाटी। यह दे आई ही मोटकनो, या हियाँ आई ही धान बैठावत ही इनके खेते मइहाँ, घामे घामे मइहाँ मरी जात ही। हे मोटकनो, हे हियाँ आवो तो। का हुए, का गोहरावे आए बाटे? तू हियाँ धान बैठावे काहे आयु, आय? काहे आयु? तब हमरे मोबाइल पर रिचार्ज नाई बाटे, ई तब धान बैठावे ना आई, तब का करे आई? तब का करी, धान बैठावे ना आई तब? उ तो हम मजाक किहन ना, तो तू मतलब रिचार्ज ना रही तो एगो धान बैठावे आए? गाँव गढ़ी में यहाँ हमार कौनो इज्जत बाटे कि ना इज्जत है, आय? मारी एकदम से बेइज्जत कराए के धरे दिए थियू। मने हमार ले हुआ ई रिचार्ज नाई कराए बाटे, हमरे अम्मा से नी नाई बात हुआ त बाटे। हमार अम्मा के सजनी कहत बाटी, भौजाई वौजाई हमारी पतोहिए कहत ही कुल कि अरे तहार बिटिया तो फोनवे नाई करत ही, का बात बाटे? अच्छा, अम्मा से नी जाओ, बात ना होई तो तू चलबो मजूरी करबो खेते खेते, आए रिचार्ज खरती। हम वहाँ अलंग वलंग घेरी तो बैठे कि हाँ चले हमें खाना दिए मोटकी, हम खाई, भूख लाग रहा, और तू आई बाटे यहाँ दूसरे खेते में यहाँ मजूरी करे। का करी तब, धान ना बैठाई तब, रिचार्ज कराए कहा तो चली। मने रिचार्जवा ना कराए देबे तब हियाँ खेतवा में धसी रहबो, खेतवा में धसी रहबो, घरा चलबो कि हियाँ रिचार्जवा कराए दी? लेकिन अब अतरा घड़ी दुपहरिया भर लगवाए चुपाई मार घरा चली चलो ना, अब्बे तहार हम दिहाड़ी लगवाइत बाटे। चली चलो बस, जेतना मूड खराब ना करे, बहुत मूड तू खराब कइके धई दिही है। चलो अच्छा तब। अपने अम्मा नाई कह पावत ही कि रिचार्ज कराई दिए, आई ही मजूरी करे, मजूरी, मजूरी कइके रिचार्ज करिहैं, तब अम्मा बहिनी और अजी नानी काकी भौजी से बतवइहैं। बस नाई है, सबर कर पावत ही। जानत हो भैया, रिचार्ज महंगा होई गा है, अपने मोबाइल में नाई कर पाइत बाटे तो हम इनके मोबाइल में कहाँ से रिचार्ज करवाई? ए काकी, हम जाइत बाटे, आए, अब सबे बैठायो, का करी, आई गे बलावे। आ बड़की जीजी काहे भागी जात ही? तू रही तो तनी जियरो लागत रहा, हाली हाल बैठी जात, और तू भागी जात ही फटाफट। का करी बहिनी, तब जरूरी है, अब जाब तब का करी, जाबे ना तो कौन मेर खाना पानी दिया बया है, देखियो हमारा ज्ञान है। ठीक है जीजी, जाओ और का। हेलो मलकिन, दलिया भतवा खाओ, फ्राई करके लाइन बाटे। लेकिन तुम्हें दाल फ्राई करे होता ही नहीं रहा, तभी कैसे दाल फ्राई कराई लायो? हाँ, कौन में दाल फ्राई करे? अरे अब नहीं भौजी आई ना गोरहरकी, उन्हीं बताई ना छौंके कहिया। गोरहरकी भौजी काहे आई ना बतावे? मैं तो ना गोरहरका कहिया बलाए बलाए हियाँ दाल फ्राई करवावत बाटे हो। हाँ, का करे आई ना हमरे घरा? हम ना जाना रहे तब उन्हीं बलाए लिहे ना कि कौन में भौजी दाल फ्राई करा जात है। मने हुआँ बैठी बैठाई थे धान, आ तू हियाँ भौजी बलाए बलाए दाल फ्राई करावत हो, हैं? अरे ना जानत रहे तो बलाए के पूछ लिहन तो का भवा, का होई, का पहाड़ टूट पड़ा? वैसे तो वह आई नहीं सकत बाटी, तहार उनके कुछ चक्कर चलत बाटे तब आई ना। नहीं वह आवे वाली मैं कहे दाल फ्राई करे खातिर आई है, बतावे। विश्वास ना है, परान निकरा करे मने इनके तो वही वाली नहीं है, दाल फ्राई करे आई है। ठीक बाटे, जाओ, बहुत आयो है। मलकिन खाना पहले खाओ, नीक लागी तब और ले अइबे। पहले ना घुआ दियो, का नीक लागी? भैया इतना देर से बनाए न, बनाओ तो बेकार, ना बनाओ तो बेकार। अरे भैया, भौजी ना आई ही बनवारी भैया, का करबो भौजी कहिया यार? अरे भैया, भौजी कहिया काम रहा, धनवा बैठवाई ना हमरे में, तो कहन कि लाओ पैसा वैसा दे दी। अतरा घरी गई ना भौजी, दोपहरिया भर बैठवाई ना, हाँ, फिर बलाए लाए रहा। अरे तो हमही दे दियो, कहूँ उन्हें और हमें में का फर्क बाटे, हैं? कहूँ हम पैसवा उनके खाए लेबे ना देबे? हाँ, पैसा लिए मारा तो बड़ा चाप्टर है ये, हवा ना? पैसवा तुम्हें चाहिए, मेहनत हम करे बाटेन। पैसवा लिए मग्गी हो, तबे दोपहरा बलाए लाए रहा, ना बैठावे दे रहा, सुखिया भैया का पूरा खेतवा। भौजी हो, पैसवा तोहार दे दी तू, हाँ, कि इन्हें भैया के दे दी? नाही भैया, हमें पैसा नाही काम बाटे, हमरे मोबाइल में रिचार्ज कर दो, रिचार्ज नाही हमरे मोबाइल में। कान खोल के सुन ले सुखवा, रिचार्ज होए ना चाहिए इनके मोबाइल में, बस बताए दी थे तो का। अब भौजी फैसला कर लियो भैया, और भौजी का कहती भौजी? अरे भैया तू रिचार्ज करा, उन्हें कहा दे, चिल्ला के चिल्ला दे उन्हें। देख ले सुखवा, त कैसे दे हमें बताए दीत बाटे, मने घर में अक्को साग सब्जी नाई बाटे, ये रिचार्ज करावे के निकसी जाथी। बनवारी भैया अपना कमाई धमाई कहूँ जाते हो नाई है, और भौजी कमाई कमाई लेके आवे तो वके तू साग सब्जी लावो आए। भैया हो खाली रिचार्ज करो सुखे भैया, हमरे मोबाइल में हम ना जानित बाटे कुछ, बहुत साग सब्जी लावत बाटे, जे कमाई लावे तब लावे साग सब्जी। हमें पैसा ना चाहिए भैया, खाली हमारे मोबाइल में रिचार्ज कराओ, रिचार्ज करावे खातिर हम गए बाटे घामे में दिन भर मर गए हैं। देख ले सुखवा, रिचार्ज होए ना चाहिए, बस इनके सिम में बताए दीत है, नहीं देख ले फिर जो न होए तौन बनाई तू और हम। ससुर नहीं का मुँह लिहा बाटे घोड़ा घत आए है रिचार्ज करवावे। देख लियो भौजी ओ भैया, दुनो जने पहले समझ लियो, ओकरे बाद हम पैसा दियबै चाहे रिचार्ज करबै। करे ई बताओ, जब ये तोरे खेतवा में गई ना धनवा बैठावे सुखवा, तब पूछ के गए रहा हमसे, हाँ? पूछो रहा कि भौजी लिया जाए धान बैठवावे? नाई भैया, तब तो नाई ले गए ना। एक बात बताओ सुखे भैया, तोरे खेतवा में धनवा लग बैठवावे के गए रहा, के बैठवावे गए रहा? अब भौजी खेतवा बैठवावे तो तू ही गई रहा। तो भैया एक बात बताओ, जब हम धनवा बैठवावे गए ना तोरे खेतवा में, तो तू हमार कहा करबो कि इनके कहा करबो? नाई भौजी, कहा हम तहार करबै। तो भैया चुपचाप से हमरे मोबाइल में रिचार्जवा कर दियो बस सुखे भैया। सुखवा रे, मोबाइल अंदर धइ ले बस, नहीं हमसे बुरा केहू होई ना, बताए दी थे तो का हम। भौजी हो, हम तुम्हें कैश दिहा दीत बाटे, जाए दूसरे से नहीं कही के, नहीं अपने चली जाए बाजार रिचार्ज कराए लायो, हम नहीं जानी थे। हलो भौजी रुपयवा आपन। ठीक है भैया, जाइत बाटे भौजी, जाइत है, रिचार्ज उचार्ज कराए लिहो, का करिस, बनवारी भैया नाई करे दिहिन। ना तू अपना रिचार्ज करबो, अब ना दूसरे का रिचार्ज करे दिहो। मने मोटकनो सोचे ना साग सब्जी बढ़िया से आ जाई, कोनो चोखा सब्जी लाइब कि बढ़िया चटपटा सब्जी बनाओ और खावा जाए। रिस ना लगवाए, हमरे बताए दीत बाटे, तुहे हम चोखा सब्जी ना अब तीनों रात खवाए दीत है। बहुत है मोटकनो रिचार्ज करवावत ही बहुत, नैहरे में इनसे बतवाई हैं, बहिनी में बतवाई हैं, दीदी से बतवाई हैं, हरदम इनके घटक खंगा रहत है कि हाँ नैहरे में चले हरदम फोन लगाए बैठी रहे, इन्हें हम रिचार्ज करवावे दियब।